है गड़िया केतना नीक लागता। हट, और गाड़ी है नाहीं देख सकत हऊ, एके का देखत हऊ? हमके यही गाड़ी लेवे के बा। अरे इतना महंगा बहुत होए न यार, कहाँ से पैसा लियाउब हम? नहीं, महंगा नहीं बाटे। चल। हम यही लेबे गाड़ी। अरे बड़ी जिद्दी मेहरारू है। हमके दहिजरू के नतिया अगर ना देवाया ना तो फूक देब बरियाई। हमरे पास पैसा नाहीं, नहीं तो ना खरीदे बिना। केतना के बाटे पूछो ना, खड़ा बा का भैया, पुतला मतिन खड़ा, बतावा। मात्र 5555 रुपए में आप इसे बुक कर सकते हैं। अरे, हाँ। अरे का घर फोरत है यार भैया? और दुनिया की पहली सीएनजी बाइक है वो आपका, विश्व का पहली नंबर 1 बाइक। कितना चलत है? 1 केजी सीएनजी में 102 किलोमीटर। हाँ? माने 15 दिन में हम 15 बार हम जाबे नैहरे घूम के आई जाब। हाँ, चल नैहरे जाबू। दहिजरू नाती नदी गाड़ू आज बिना ले हम जाब न। अरे यार भैया जाए देता यार, कहाँ से आई गई? चार्जिंग व्यवस्था भी है बाटे। हाँ, चार्जिंग व्यवस्था दे बा। चला, चला भैया यार, 5000 रुपया देते दे यार। ब्लूटूथ तो कनेक्ट कर लेबा।